का भा? नहीं बताओ का भा, हेमुरा। जाए बढ़िया तैयार होई के आवा। ठीक है। हाँ, ला भैया। ई कावा करे है? चुप रह, शर्म लागत है। जय राम भैया। जय राम। बैठा। जय राम। जय राम। कहाँ गया? कहो। अरे पनिया पिए के लग गया यार। रास्ता बड़ा खराब है यार। हाँ? रास्ता बड़ा खराब है, कीचड़ उचड़ है रास्ता में। अब का बतावे यार, जनता आजकल यार आदमी को ही रोडे में बाढ़त ही है। हाँ, अब वो कैसे प्रधान बनवावे ना? अरे प्रधान का यार, गांव के इंसानों का काट काट के, काट काट के एकदम खत्म करत जात हैं। ले। एकदम पगल घंटी ना का रे? का भा? ससुर के नाती भाई, पक गंधैला। ऐसे पानी लाओ जात है? तो बोतल में भरा रहन, उहे लेके चला आए। अरे गिलासा लाओ नो, कुछ खाए पिए के लेके आ, भाग जल्दी। हाँ तो भैया जानता है, रोड काट काट एकदम खत्म कर देते हैं। और जब गाड़ी जात चार चक्का, हाँ। तो सड़क के हेमू होमू चली जात खेते में। हाँ। फिर निकारे लागत, ट्रैक्टर खोद देत, तो फिर गड्ढा तो होबे करे, कीचड़ होबे करे। हाँ, तो रोक देवा करा यार। अरे तो यार, का रोक दी, हमरे रोके क्यों मानी जे यार? डरात होगा तू ना। अरे डराई ना तो का करी यार, जाए हम झगड़ा करी सब खिया। अरे आवे जाए के बा भाई, कहो ना तो सब रोके हैं। बरसात में बहुत दिक्कत होत होई। बरसात में बहुत ना, बहुत दिक्कत होइ जात, आदमी गिर गिर परत हैं, लेकिन क्यों हियाँ सुने वाले ना बाटेन। अच्छा। हाँ, अरे विधायक से लेके सांसद तक दइ दीन गए, लेकिन कुछ सुनवाई नहीं भय। हाँ। अरे गांव प्रधान काहे पर खड़े? जा यार, पास कराए दे। यार, पहले प्रधान के कहा गया तो विधायक सांसद के लगे गवा ना। तो भाई, अब ऐसे रहे हैं ये। अब का बताई? ले। का भाई, ले आए बाटू आलू, मिर्चा, प्याज। तुहिन तो कहा खाए बिना कुछ लावा। यार, एका खाइए, लइ ले, दतोर ले तुहिन। ले गिलासिया पकड़ा। ए, बहिरा पगला, पकड़ एका, पकड़, पकड़। का भा? एहमा जाए के पानी भर के लावा, अब प्लेट में जौन आटे नमकीन या बिस्कुट लेके आओ, भाग जल्दी। खाली कह रहा हो। वो पागल है का ये? ना है यार। के आटे भैया लड़े? आ? के आटे ये लौंडवा? ये लौंडवा? हाँ। अब असल में यार, ये लौंडवा जानता घरेन के हैं। तोरन? हाँ, अब जानता है, जैसे मान ला, ये रिश्तेदार चार ठी देखत हैं ना, हाँ। तो एकदम हंसी खुशी से ये सब चीज ला ला देत हैं। जब खुश हो जात हैं। खुश हो जात हैं। एक काम करो भैया। काओ? लड़को बुलाओ, देख ली, चली हम सब, पानी उनी रह दे। कहो चन्हर, अरे यार, अपने दोस्तवा कह दा यार, तैयार होइ के आवे यार। हाँ, हाँ, जल्दी बोलावा। कोई कैसे नाम चोन्हर है? अरे यार, उनके दोस्त हैं न यार, गाँव के। लड़के अटे, लौंडा हुआ अटे? तो का यार, और का समझता है? को आदमी के चोन्हर नाम होत है? पुरानिये नाम ऐसे धरत रहन पहले। के बतावे? अब उनके दादा रे रखे रहो ये चोन्हर। और साथे साथे पानी ले आया हो। पानी देखा भाई, गर्मी के दिन आए। अरे पियोबे पी ले, ना पियोबे ना पियो भाई। अरे बोतल निछान दे, बोतले में धरे नहीं, हम पियत बैठे रहे, लेकिन अब यार ओकरे साथे कुछ मर मीठा चाही ना। हाँ, ना ले। ए यार। का भा? नहीं बताओ का भा, हेमुरा। जाए बढ़िया तैयार होई के आवा। ठीक है। हाँ, ला भैया। ले असल पानी में यार, पियो। गिलसवा जौन आ ना, हाँ। ये एक्कै ठे वहीं रहने यार, माजे वाले के वहाँ ना आए। चला बोतलवा से पी लेते, ले हो। पिया तू पिया, हम ना पिए। अरे हम तो पीबे के रहे। देखे के बाद ऐसा ना मन कहा था। नमकीनिया मेहरान है। यार बारिश के समय हम मेहरान रहबे के रे यार, अब दुकानदार जनता है आजकल। ई कावा करे है? चुप रह, शर्म लागत है। शर्म लागत। कहो तो बहने माऊ लगा ली ना का, हियाँ बियाह थोड़ी होइ जाता है यार। अब वो उल्टा लगाए बाटू। निकल, निकल। ई हमका यही लागत है, जानता है, बिल्कुल एकरे का है। अरे नाहीं यार, तू बात करता, कहाँ करे, काहे पूरा देखता एकदम फ्रेश है, बैठा। दिमाग किसका होया फिर? अच्छा, लड़को बोलावा यार। अरे यहाँ या भैया लड़को। ये नहीं है? भैया नमस्ते। आदत सुधार लिहू, आप बता देते हैं। अरे कौनो बीमारी है का? अरे देखो हम ठीक नहीं। सर नहीं कि हमको पगलो लागत है। पागल था ये भाई। ए भैया। हाँ। अरे कुछ पूछताछ ले यार। अरे का पूछ ली यार, हमका कराई ना, ना इतना देर देखत है, का करता है? काहे? अरे यार उल्टा सीधा काम करत है, बताओ तो है। का बा भैया, कौनो दिक्कत है का? पूरा दिक्कत बा, का सही बा? अरे यार लौंडा एक नंबर का है, इस तरह लौंडा पूरे गांव में ढूंढबे ना पउबे। हाँ। हाँ, ना मिले ओका, हमहू जानते, कतौ ना मिले। अच्छा, का करत है हो तू? हैं? हाँ। गाइत है। गावत है? हाँ। अरे यार, गाना गावत है, सुनावा फिर का ठी। अरे रहा दे भाई, जानता बस करा। ए, ई कौन गाना गावत है यार? तोका सबका ना सुनाने यार। ना है तो? अरे यार, हमका सुनाने यार, एक पक्का मित्र है, हमका एक सुनात गाना बस। अच्छा बता दे, का हो गाइस? अरे यार, गाना गावत आ जानता है, ढोंढ़ी चाटा राजा जी बुखार न हो। ऐसे तू बाटू, ऐसे तो दोस्त बा। अबे यार, भैया हैं तो हमरे दोस्त यार, हम न समझाउब त के समझाए? भैया, देख ताक ला, जौन है नहीं यहाँ। हमका गोरे लाल सिखाए रहेन गनवा। अरे यार, हमका ते गोरे लाल, करिया लाल होइहैं, जहाँ होइहैं यार, हमसे का बतावत है? अच्छा, छोड़ा। दोस्त। अरे, ई बताओ बे, कमात है कितना? बतावा। बतावा ना तू अपने हिसाब से। को ना भैया, दिन भर भैंस चरावत है, नेनहू हमहू। अरे भैंस चरावत है, लेकिन यार दूधे के डेयरी है भाई, यार पैसा आवत है। पानी मिला मिला बेचत हैं तबे। पनिया तू लाउत भर के ना। आए हमरे नलकुआ से तो ले आवत है। कब बे? ते के था भी ना आया हियाँ। आए यार, तोहार दिखवारी है, बुलाए है यार, आउब ना, तोहार दोस्त है यार। यार है, कैंसिल कराओ बिना। हमको लागत दाल में कुछ काला है। हमहू को लागत है, लड़के ठीक सही ना, ना, ठीक ना, ना सब भैया। कंजूस है। वैसे एक चीज बताई? हाँ? अगर एका देखे कुछ सही लागत है। तो हमको महा पागल लागत है। दलिया में ना हरदी मिलाई जात, बताई द्या। चुप पे रहू अब। चुप। तो का करी भाई, चली हम सब? भैया, अब का बताई यार, देख ला, अगर ठीक ठाक हो तो फिर दिन भर एकदम फटाफट क्लियर हो। हम तो कहते भैया, जौन हो तोरे सबके सगुन उगुन दई फिक्स करा। देखा भाई, फोटो खींच लेते हैं, अब लड़की दिखाई दे, सही रहे तो ओकरे आगे बात बढ़ावा जाए। का फोटो खींचता है यार? खींच, अरे यार, चुप रह, खींच दे। साले यहाँ से कैसे निकली तो? ला, ला, फोटो है, ले ला। मुँह ना देखा था। का भाई? ठीक से भाई। फोटो खींचत हाँ। हाँ, तो ठीक से बैठा। वो कहते भैया, हमरो खींच ले यार, अगर इन्हें पसंद आई है तो हम, का पता हम पसंद आई जाई। नहीं, तो फोटो फिर है, चश्मा लगा। एक दिन खींचे, बहुत बेकार है, रद्दी है। चलिए हम भाई फिर। चला भाई, अब का बताई यार, चलो, अब गाड़ी उठाओ, चली। रिश्ता पक्का है ना? अबे, फोटो जब देखाउब तो पक्का होई, बताओ तो ऐसे पक्का होई ये। चला भैया। दिन भरो कब धरा जाए? जय राम भैया। अगले जन्म में धरा जाए तो, आपके जन्म में तो ना होई भैया। चला। ये आओ, बैठ पहले, बैठ। का बा? जब आवत हन देखवार, तब तोहका नाटक करे के रहत है, हैं? कौन नाटक करे हम? खाए भी ना मंगावत, जौन ओकर ले आए सब। का बा खेचुही खान मुँह बनावत इहा, मुँह बनौबू? कबो ना सुधरे, कबो ना सुधरे। हमका लागत तू रड़ुए रह जाबे, हमार बियाह होइ जाए। त तू कौन सुधर गे बाटू? तुहिन, तुहिन बाटू। तू बड़ी नीक बाटू ना? भाग। अन्हरा कतौ के। इनका कह दे ज्यादा जिन बोले भाई, ना दिमाग खराब हो जाए, फिर हम जाए के भाई मना कह देब। का मना कह देबे? बियाहवा वाले का। अरे तो कवन होता ही है? काहे मना कर दे? काहे मना कर दे? ए, मार न रे, पक। तू आ जा, तो बियाह ना हो, जिंदगी में रड़ुए रह जा। एका सब लग जाएंगे सटप। ये माउर पहन के आए बाटी जाना, भांवर घूमे जाती है, भाग। तो देखवरिया ही तो होत है, तू मत पहने रहा है। अरे तो हम बियाहे में पहने रहे हैं। पनिया पीबे? हाँ, एका दइ दिया। नमकीनिया? ए यार, लइके जाते ना भाई, मारे लागब ना। साला जब देखा तब जौन आटे 20 रुपया के नमकीन, दुइ गिलास पानी फोकट में चला जात, 18वाँ नंबर रहा नी।